त भैया बहिनी, देखा जाए, हमरे सब साक्षात अयोध्या धाम में पहुँच गए हई। और यही समय पे जहाँ हमरे सब खड़ी हई, उ स्थान के नाम बा लता मंगेशकर पार्क। अब भैया बहिनी, आप सब जने ध्यान से देख लिया जाए अयोध्या के पावन धरती पे। और उनके साथे साथे आ चुका है भारत के सीएम माननीय योगी जी। त बहिनी, इन्हीं सबका स्वागत करे के ताईं हमरे सब अयोध्या पहुँची है आज। और वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी के अयोध्या के पावन धरती पे स्वागत है। आप सब जने समय निकाल के एक बार अयोध्या जरूर आवें। हाँ भैया बहिनी, ये समय पे अयोध्या धाम पे एकदम बहुत तगड़ा मेला लाग बा, जहाँ देखा तहाँ बहुत भव्य सजावट भय बा। बस इहे जान लिया भैया बहिनी कि अयोध्या एकदम देखत बनत बा, एकदम इतना नीक लागत बा हियाँ कि हम बताए ना सकित शब्द में। अब भैया बहिनी, हम तो अपनी जवानी से लइके बुढ़ौती तक बहुत दाएं अयोध्या नहाए आए हई, मुला इतना परिवर्तन कब्भौ नाय देखे रहन। इहे जान लिया भैया बहिनी कि एकदम अयोध्या जी पूरी बदल चुकी बा। इतना परिवर्तन होइ गा बा भैया बहिनी कि एकदम हम तो चिन्ह नाय पावत है कि अयोध्या हुए। बहुत ही नीक लागत बा यही समय बहिनी अयोध्या जी। तो आप सब जने एक दिन समय निकाल के अयोध्या जरूर घूमे आवे। अब भैया बहिनी, शुरुआत में जवन गनवा हम गायन है, ऐ मेरे वतन के लोगों, वका जे गाए रहा, वह देखा फोटोइया में छपी है, लता मंगेशकर जी। हाँ भैया बहिनी, बहुत नीक नीक गौनई गाए हैं हिंदी फिल्म में, अब ऐसे गाए हैं दूसरे भाषा में। यनही की याद में अयोध्या जी में एक ठो पार्क बना बा। हाँ, यही में देखा इतना बड़ा फोटो लाग बा गिटार के। हाँ, हियाँ कुल घूमे जरूर आवत जइहें आप सब जब अइहें तो अयोध्या। लता मंगेशकर जी बहुत नीक नीक गौनई गाए हैं, बहुत जानी मानी हस्ती हैं बहिनी, तब इनके नाम पर पार्क बन गवा बा। अरे भैया बहिनी, नाई जानिया, हे ई वाला गनवा जवन गाए हैं, ये गलियां ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा, अब हम तो भये परदेसी, कि तेरा यहाँ कोई नहीं, कि तेरा यहाँ कोई नहीं। हाँ, यह गौनैया नहीं गाए हैं। अरे, वो वाली गौनैया भुलाई गई बहिनी। दुश्मन न करे हो, दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है। तूफान में हमको छोड़ के साहिल पे आ गए, साहिल पे आ गए। ना खुदा का हो, ना खुदा का हमने उन्हें नाम दिया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है। हाँ बहिनी, इहौ गनवा ये नहीं गाए हैं। काव कही बहिनी, बहुत नीक नीक गौनई गाए हैं। इतनी नीक गौनई तो दुनिया में केहू गाए न होए, जितनी नीक ये गावत ही रहिन। अरे बहिनी, इनका स्वर के देवी कहा जात है, और इनका भारत रत्न से सम्मानित भी करा गवा बाय। हाँ, अरे बहिनी, केतना बखान करी, जेतने करब ओतने कम बा। ए बड़की अम्मा, इहा वाला गनवा तो ये नहीं गाए हैं। कवन वाला कल्लू भैया? दिल तो है दिल, दिल का एतबार क्या कीजे, दिल तो है दिल, दिल का एतबार क्या कीजे, आ गया जो किसी पे प्यार क्या कीजे, आ गया जो किसी पे प्यार क्या कीजे। हाँ कल्लू भैया, एकदम सही कहा, यहू का लता मंगेशकर जी गाए हैं। हम जानी थी, हमरी जान इहो वाला गौनैया नहीं गाए हैं। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम, आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। आने वाला दिनिये बीते जगे जगे रैना, जब से मिले नैना, नैना, तड़प तड़प दिनिये बीते जगे जगे रैना। इहा वाला तो नहीं गाए है ना जीजी? हाँ चटकीला बहिनी, एकदम सही कही। तो भैया बहिनी, हमरे सब तो अयोध्या जी घूम लिहन, माननीय योगी जी, माननीय मोदी जी, सबसे मिल लिहन। और आप सब जने अयोध्या जी कहिया आवत है, कमेंट में जरूर लिख के बताइए। और रुका रुका भैया बहिनी, अबही जात न जाया, जितना दर्शक भैया बहिनी कमेंट लिखे हैं, सबके आज हम नाव ले लिया थई अयोध्या के पावन धरती पे आए के। तो मारूफ अहमद भाईजान के बहुते प्यारा कमेंट आए रहा। मारूफ भैया, बहुत बहुत धन्यवाद आपके। ममता चौहान बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। ममता चौहान बहिनी, दिल से बहुत बहुत धन्यवाद आपका। सुमित कुमार भैया के बहुते प्यारा कमेंट आए रहा। सुमित कुमार भैया, दिल से बहुत बहुत धन्यवाद आपका। और अगला बहुते प्यारा कमेंट आए गबा अयोध्या जिले के मधुपुर गांव से ललिता पटेल बहिनी का। ललिता पटेल बहिनी, तहे दिल से बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद आपका। ज्योति पटवा बहिनी का बहुते प्यारा कमेंट आए रहा, लिखे रही, "वेरी वेरी नाइस वीडियो जिज्जी, love you." Love you to ज्योति पटवा बहिनी। भैया बहिनी, हम जानत हई कि आप सब जने कमेंट वाले वीडियो के बहुते बेसब्री से इंतजार करत होइहैं। यही के मारा यही भीड़ भाड़ मा से समय निकाल के हम आप सबकी ताई कमेंट वाला वीडियो बनाई दिहन। और आगे देखा भैया बहिनी, मोहम्मद मुकीम भाईजान के बहुते प्यारा कमेंट आए रहा। और मोहम्मद मुकीम भाईजान कमेंट लिखे रहे काश्मीरी गेट दिल्ली से। तो भैया जी, इतना दूर से हमरे चैनल के वीडियो देखे के ताई बहुते बहुते धन्यवाद आपके। और बहुते प्यारा कमेंट आए बा सीमा पांडे बहिनी के। सीमा पांडे बहिनी, बहुते नीक लागत है आप सबके कमेंट, एकदम जियरा हरियर होइ जात है आप सबके कमेंट पढ़ के। तो बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके। अगला बहुते प्यारा कमेंट आए बा प्रीति वर्मा बहिनी के। प्रीति वर्मा बहिनी इकट्ठे लगातार ढेर सारा कमेंट लिखे हैं और बहुते नीक नीक, बहुते बड़ा बड़ा कमेंट लिखे हैं। और हर बार की तरह अब की बार भी हम प्रीति वर्मा बहिनी के बहुत आभारी है कि इतना समय निकाल के हमरे चैनल के वीडियो देखा थीन और इतना प्यारा प्यारा कमेंट लिखा थीन। प्रीति वर्मा बहिनी, तहे दिल से आपका बहुत बहुत धन्यवाद। ये जान लिया बहिनी, आपका कमेंटवा पढ़ के एकदम मन प्रसन्न होइ जात है। अगला बहुते प्यारा कमेंट आए गबा वंदना मिश्रा बहिनी के। वंदना मिश्रा बहिनी चैनल के वीडियो देखे की ताई और प्यारा सा कमेंट लिखे ताई बहुत बहुत शुक्रिया है आपका। देखा बहिनी, हिंदी, अंग्रेजी, उर्दू सब झारक चाही कब्भो कब्भो, हाँ। और अगला कमेंट आए गबा बहिनी जिला रायबरेली से रवि शर्मा भैया के। रवि शर्मा भैया जी चैनल के वीडियो देखे ताई और प्यारा सा कमेंट लिखे ताई बहुत बहुत धन्यवाद आपके। अगला कमेंट आए गबा पुष्पा तिवारी बहिनी के। पुष्पा तिवारी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद इतना दिन तक लगातार चैनल के वीडियो देखे की ताई और प्यारा प्यारा कमेंट लिखे की ताई। अगला कमेंट आए गबा मुंबई महाराष्ट्र से श्रीमती चौधरी बहिनी के। तो राम कुमार भैया जी और उनके मिसेज श्रीमती चौधरी बहिनी जी, आप दोनों जने के बहुत बहुत स्वागत और बहुत बहुत धन्यवाद बा। ऐसे ही आप सब जने हमरे चैनल से जुड़ा रहें और देखा करें रोज वीडियो और लिखा करें प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आए गबा जिला रायबरेली से मोहम्मद ताहसिम सुलेमानी भैया के। तो मोहम्मद ताहसिम भैया जी, बहुत बहुत धन्यवाद आपके प्यारा सा कमेंट लिखे की ताई। और एक बार फिर से जिला अयोध्या से एक बहुते प्यारा कमेंट आए बा विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी के। तो विशाल वर्मा भैया और मनीषा बहिनी दोनों जने के बहुत बहुत स्वागत है और बहुत बहुत धन्यवाद बा। आप सभी जने ऐसे ही जुड़ा रहे हमरे चैनल से, आपन ढेर सारा प्यार दुलार दिए और लिखा करें प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आए गबा शिव कुमार सिंह भैया के। तो शिव कुमार सिंह भैया, स्वागत है आपके हमरे चैनल में और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के। अगला कमेंट आए बा सुनील कुमार सिंह भैया के, बहुते प्यारा कमेंट लिखे हैं। तो सुनील कुमार सिंह भैया जी, पहला कमेंट है आपके हमरे चैनल पे, तो बहुत बहुत स्वागत और बहुत बहुत धन्यवाद बा आपके। तो भैया जी, वीडियो नीक लाग होए तो हमरे चैनल से जरूर जुड़ जइहैं, चैनल का सब्सक्राइब कर लेइहैं और रोज वीडियो देखिहैं और लिखा करिहैं प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आ रहा है स्माइलिंग चेतन के आईडी से। तो स्माइलिंग चेतन, आपका बहुत बहुत स्वागत और बहुत बहुत धन्यवाद बा। और अगला बहुते प्यारा कमेंट आ रहा राम सुगम भैया के। राम सुगम भैया हमरे चैनल के बहुते चहेता दर्शक हइन, तो भैया बहुत बहुत स्वागत बा और बहुत बहुत धन्यवाद बा आपका। अगला बहुते प्यारा कमेंट आए गबा जामनगर से शोभा चौधरी बहिनी के। शोभा चौधरी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके प्यारा सा कमेंट लिखे के। और एक कमेंट आए रहा बेस्ट शायरी के आईडी से। भैया जी आपन नाम नाय लिखे हैं और कहे हैं कि हमारा नाम जरूर कमेंट में लीजिएगा। तो बेस्ट शायरी वाले भैया जी, आपका नाम हम ले लिहन अपने चैनल पर। भैया, कमेंट लिखे के ताईं बहुत बहुत धन्यवाद आपका। और अगला बहुते प्यारा कमेंट आए बा सरिता ठाकुर बहिनी के। सरिता ठाकुर बहिनी, बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत धन्यवाद बा आपके। अगला बहुते प्यारा कमेंट आए बा सीमा पांडे बहिनी के। सीमा पांडे बहिनी, प्यारा सा कमेंट लिखे के ताईं बहुत बहुत धन्यवाद आपके। तो बहिनी, जुड़ी रहू ऐसे रेगुलर हमरे चैनल से, देखा किहू रोजाना वीडियो और लिखा किहू प्यारा प्यारा कमेंट। अगला बहुते प्यारा कमेंट आए बा रेनू श्रीवास्तवा बहिनी के। रेनू बहिनी, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे चैनल मा और कमेंट लिखे के ताईं बहिनी बहुत बहुत धन्यवाद आपके। और एक कमेंट आए रहा दीपक भैया के, तो दीपक भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे। और एक ठो बहुते प्यारा कमेंट आए रहा मानसी बहिनी के, तो मानसी बहिनी, बहुत बहुत स्वागत और बहुत बहुत धन्यवाद बा आपके। और एक बहुते प्यारा कमेंट आए रहा वीरेंद्र यादव भैया के। तो वीरेंद्र भैया जी, स्वागत है आपके हमरे चैनल मा और साथे साथे बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। और अगला बहुते प्यारा कमेंट आए रहा महेश यादव भैया के, लिखे रहे फर्स्ट कमेंट, वेरी नाइस मोटका जीजी। तो मुकेश यादव भैया, बहुत बहुत धन्यवाद आपके प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। और एक कमेंट आए रहा मुस्कान तिवारी बहिनी के। मुस्कान बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आए रहा संतोष शुक्ला भैया के। संतोष शुक्ला भैया, बहुत बहुत स्वागत है आपके, काफी दिन के बाद आपका कमेंट आए बा। तो भैया, इसे भुलाए ना जा, रोज वीडियो देखा करा और लिखा करा प्यारा प्यारा कमेंट। हाँ भैया बहिनी, संतोष शुक्ला भैया बहुत पुरान दर्शक हुए हमरे चैनल के। पहले तो हमरे चैनल के वीडियो रोज देखत रहे और लगातार कमेंट लिखत रहे संतोष शुक्ला भैया, लेकिन एन्हन बीचे संतोष भैया के कमेंट बहुत कम आवत रहा। और संतोष शुक्ला भैया, आज जब आपका कमेंट हम देखेन तो हमका बहुत खुशी भय। तो भैया, अब से रोज चैनल और वीडियो देखिहैं और प्यारा प्यारा कमेंट जरूर लिखिहैं। पूजा कुमारी बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। पूजा कुमारी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। उपेंद्र यादव भैया के बहुते प्यारा कमेंट आए रहा, बहुत बहुत धन्यवाद आपका। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो नीक लाग हुए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो चलते चलते, जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा। जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा। जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना।